ए सासू अम्मा, कहत रहन है कि जब से अपने छोटकी का देख के गए हैं गउँवा वाले, जेही मिलत तेही कहत है, "तोहार छोटका बहुत सुंदर है, तोहार छोटका बहुत सुंदर है।" जान लो कि जैसा लागत है कि पूरे गउँवा में नाई इतनी सुंदर मेहरारू आए बा, जितनी सुंदर हम तोहार छोटकी पतोहिया बाटे अम्मा। उ तो हइये बा बड़की, उ तो सही कहत है, सुन्नर तो हइये बाटे, बहुत सुन्नरी बाटे। जान ले कि बहुत सुन्नरी बाटे, पूरे गउँवा में अइसन केहू के दुलहिन नाई बाटे। ई के नाते कही थे सासू अम्मा, ओका कजरे काला टीका लगाई देवा करो, नाई नजर आई जाई, तब वही लगे पेटझरी पकड़ ले आई ओका, तब यहाँ वहाँ लइके दौड़ियो। अरे दुलहिन, कौने जमाना में पड़ी है, उ देखत हउ अब केहू काला टीका लगवावत है या फिर नजर टोना वाला कुछ बनवावत है हाथे गोड़े में कहीं भी। पहिले के मनई रही न कि गुली बनवाए लो पहिन ले, हेन तेन कइ लो पहिन लियो। अब तो नया नया जमाना आई गए बाटे, अगर कहि देब तब बहू ऐसे छछाई जाई कहूँ, तब का करब? अब ई नई नई आए बा, ओसे कुछ कहे लायक बाटे? उ तो हइये बा सासू अम्मा, अबिन ओकरे बारे में कौन जानकारी बा हमरे लोगन का? ना ओका हमरे लोगन के बारे में पता बा, ना हमरे लोगन के ओकरे बारे में पता बाटे। तो बिना जाने बूझे केहू के बारे में ऐसा नाई कौनो चीज कहे के चाही और ना केहू से कहुआवे के चाही। पहिले जान ले तब लगे कुछ करे। हाँ दुलहिन, ठीके कहते हो। अच्छा ई बताओ दुलहिन, खाना में का बनाए हो? कुछ बनाए हो तो लाओ दे दे खाई ले, हमें खेते जाए के बाटे। जल्दी से खाई ले देखो तब लगे जाई। अरे का सासू अम्मा, उहे जौन रोज बनत है उहे आजो बना बाटे का? मने आज का नवाई बाटे का? दाल चावल रोटी सब्जी उहे कुल बना बाटे, तो उहे कुल ले आवत है, बैठा ले आवत है खाए का, खाए ले तब लगे जा। हमार मोटका दुलहिन बड़ी नीक है बहिनी, बड़ी नीक है। अबहिन छोटकी के बारे में तो कुछ जानकारी नाई बाटे, लेकिन हमार मोटकी दुलहिन बहुत नीक है। एक आखर कहि दियो, तुरंत फट से दौड़त जात ही, सुन के आवत ही। चाहे जौन काम कहि दियो बहिनी, तौने काम दौड़ के करत ही। नाई बाकी हाँ, नाही कहि दिए कहियो आज तक ले। जौने दिन घर में गोड़ रखी हैं, वही दिन से लइके आज तक के कुल काम घर के नहीं संभारत ही। बहिनी, सुबेरे 4 बजे जाग जात ही और संझा के 10-11 बज जात है सोवत सोवत। इनके रोज के इहे नियम बाटे। और दिन में एक दाईं नाई बहिनी आँख लगत कि हाँ, एक दाईं ला के जाए हमें मेहरारू के। खुदुर बुदुर, खुदुर बुदुर करते रहत ही। खाली देहिए में देखे के इतना मोट ही, लेकिन दौड़े धूपे में नंबर 1 ही, नंबर 1 हमार दुलहिन। भगवान एक्के कमी कइ दिए हैं इनकी। आज केतना साल होइ गए आए इन्हें, एको बाल बच्चा नाई दिए हैं, बस एक्के कमी करे हैं और कौनो कमी नाई बाटे इनके में, हमरे मोटका दुलहिन में। ये भगवान से दिनों रात मनाइत है कि इनहू का कनिया कोरा भर दे बहिनी। जान लो कि बहुत खुशकिस्मत हमरहू घर में, जान लो खुशहाली आइ जाई बहिनी, बहुत नीक दिन आइ जाई हमरहू घर में। जान लो कि बस यह दिनों रात मनाइत है। कौन देवी देवता नाई है इनके, जौने देवी देवता के माने दाने ना होई, लेकिन कहथिन बहिनी जब किस्मतिया में होई तबे मिली, ओकरे पहिले तो कुछ मिली उली नाई। तो वही भगवान भरोसे है, बाकी करम तो इनका बहुत बढ़िया बाटे, हमरे मोटका दुलहिन का बहुत बढ़िया बाटे। ए सासू अम्मा, ले खनवा खाई ले हई, ले आएन खनवा। हाँ बहिनी, लावा खाई ले, दुई कवर तब लगे जाई। ए सासू अम्मा, ई खनवा कैसन लागत बाटे? नीक बना बाटे ना? काहे दुलहिन, तू खायो नाई खनवा का, कि हमसे पूछते हो? नाई सासू अम्मा, अबे हम खाए नाई, हम कहे ना तू खाई लो तब लागे खाई। एही लागे अब का खाई ले, पहिले हम भूख उख रहा ना, सुबेरे चाय साय पी लिया रहा ना, नाश्ता पानी कइ लिया रहा ना, ते एक मारे भूखिया लाग नाई रहा है। हम कहे ना अबे आओ तब लागे तू कइ ले, हमहू कइ ले अब। तो ई नाते दे पूछत हई कि मने ठीक बाटे ना, उ आज हम नमकवा भुलाई गए रहन दलिया में डाले का, तो यही के मारे पूछत हई कि मने ठीक बा दलिया में नमकवा ना? हाँ, हाँ, दुलहिन एकदम नीक का बाटे, कौनो कमी नाई बाटे। तुहें ऐसन लागत होई ना, पर बहुत नंबर 1 का खाना बना बाटे, जान लियो। जे खाए ना ते अंगुरी चाटत रहि जाए, खाना के तो बतिये छोड़ दियो। का सासू अम्मा, तू हरदम हमार झूठे तारीफ करत रहती हो, इतना तारीफ ना करो, नहीं हम बिगड़ जाब, बिगड़। कम से कम कबो तो गलत कहि देवा करो कि हाँ आज खराब बा, आज कौनो उ बाटे। अरे मोटका दुलहिन, जब कौनो कमी रही तबे न बताई जाई, और जब कौनो कमी नाई रही तो काहे का वैसे बिन बेजाहे के बेजाह बताई जात केहू का? उ तो सही बाटे सासू अम्मा। हाँ तो जा, हम दे दिया हूँ, और छोटकी दुलहिन खाई, उन्हों का रूम में दे आवा, और आपन तू निकाल के काहे खाई ल्या, और जल्दी से खाए पी ल्या। मने बताओ, इतना जून होई गए बैठ के अगोरत ही ना निकान के का? केहू का अगोरत नाई सासू अम्मा कि केहू का अगोरे, वो भुखिया लाग नाई रहा तो काहे, कैसे खनवा खाई लेई? और के का अगोरे के बाटे? अच्छा जा, जौन कहे ना जाके सुन लिया, जा खाए पी लिया, तो फिर वही लगे जौन मन कहे तौन करा, नहीं तो हर काम ओराए वाला नहीं बाटे दिनों रात। ए सासू अम्मा, अकेले रहन है तो कुल कमवा कई के निपकावे के परत रहा है, लेकिन बस अब थोड़े दिन और, अब छोटका आई गए हैं, अब दुनो जनी मिल बांट के करब ना कमवा तो जल्दी होइ जाई, तब इतना नाई करे के पड़ी, तब थोड़ा आराम मिली अम्मा, आराम है, बस थोड़े दिन और कई लेवे द्या। अच्छा जा दुलहिन, तू आज हमार बतिया माने हो कि मनबे करबू कहियो? तोहार काम जल्दी करान आई जात ना, तो देख तू ऐसे कहा करबू एक एक बात, एक एक बात है, और काम करा करबू। पहले जाए खाना खाए ला, तो पहले काम बूत करियो। अरे वाह, पूरे गांव घर में पूरा एकदम चर्चा बा, हम कितनी सुंदर है, कितनी सुंदर है। अब यह सुंदरता का हम फायदा उठाई, फायदा। अब हम जाब मॉडलिंग में, मॉडलिंग में हीरोइन बनब, हीरोइन। अरे इतना सुंदर है कि पूरे दुनिया में केउ नाई बा जितनी सुंदर हम हई। हमें यह घर द्वार से कोनो मतलब नहीं बाटे, हमें बस अपने करियर पे ध्यान देउ बा, करियर पे। हम मॉडल बनब तो मॉडल बनब, चाहे जौन होई जाई। यह गंवार घर में हम थोड़ी ना रहब। अरे पता नहीं कौने अथुआ में उ रहा कि हमार माई दादा यह घर में बियाह कर दिन गंवारन के संगरिया। नहीं तो हमार बियाह यहाँ करे लायक नहीं रहा। हमार बियाह तो कोनो राजकुमार से करे लायक रहा, राजकुमार। हम इंद्र के परी है, परी, एकदम इतना सुंदर है, पूरे दुनिया में इतना सुंदर केउ नहीं बाटे। अब हम जाब, आपन सपना जरूर पूरा करब। अरे बपई रे बपई, छोटकी काव कहत याटे, मने बताओ, हैं, आज तक हमरे घर में ई कुल नाई भय, तो आज बूढ़ा मान जइहें? ऐसन होई नहीं सकत कि मान जाए। ये जबरदस्ती चाहे चली जाए, लेकिन तो हमरे घर में ई कुल भय नाई बाटे। दादा रे दादा, अब जाइत हम सासू अम्मा से बताइत है दादा, हम तो आयन यहाँ काव सुने लिहन है छोटकी का। हाय, मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ, क्या करूँ?